छठ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी ओ। आज की रात जो मांगे कोई सब पा जाए रे, घर आजा परदेसी तेरा मीत बुलाए रे, घर आजा परदेसी तेरा मीत बुलाए रे। अरे झिनकुआ का अम्मा यार, हम तो तोहरे सामने न खड़े हन, काहे बुलउतू हो घर आजा परदेसी? जकऊ परदेस में रहत है, वही का बोला जात, हम तो तोहरे सामने न खड़े हन। अच्छा, सब बात छोड़ो, यह बताओ हमरे लिए का लायो करवा चौथ का? गिपट इपट लायो कि नहीं लायो? गिपट नहीं कहत यार मोटकना, आज के दिन तो यार गिफ्ट कहत, गिफ्ट। गिफ्ट का करिहो यार, अतने बड़े गिफ्ट हम तुम्हारे सामने बन के खड़े हन यार। अब आज करवा चौथ बरते हन, आज तुम्हार आरती उतारे के नहीं, तुमका बताइत अबहिन। आज के दिन बस कुछ ना बोला, बस। यही के माने आज के दिन न बोलिहो, बाकी तो साल के 12 मास आगे पीछे हमका सुधियायन रहतू। बस आजे तो एक ऐसा दिन हमका मिलत है कि जौने दिन तुम चुप शांत रहतू। अब हम फेसबुक में फोटो कैसे डरबे? का बिना गिपट के फोटो खिंचवा के डाल लेबे? अगर ऐसा हम करवा चौथ की फोटो डरबे तो सब केउ देखी तो का कही? कही कि एका मनई जौन है, एका गिपटो नहीं दीस। सब मेहरियन का सब मनई गिपट दियात है। हमरी मकान मालकिन बतौती रही कि हमरे मनई गिपट दियात है। ई खातिर तुमहू लेके आओ, तू काहे ना लेके आयो? अरे हमार झिनकुआ की अम्मा, आज के दिन शांत रहो, गिपट नहीं कहत, गिफ्ट कहत, गिफ्ट। अच्छा तोइका द्याबे हम गिफ्ट, चल का ल्या है बता। का लाई भैया बहिनी, और इतना गलगल हन कि हमका समझे में आवते नहीं, हम का कही जल्दी से, का कही, का कही, हमका समझे में नहीं आवत। 11 रुपया जेब में भरे, दे द्याबे बढ़िया, ठीक? खुश? जौन मन हुए जौन खरीद लिहिस, ठीक है? चल अब पूजा करू। अब झिनकू के बप्पा, आज के दिन हमारे शरीरिया का खून न घटाओ, ऐसन बरते मइहाँ, भूखे बरते दिन भर हम उपासन मइहाँ मारे पियासी के हमरे चक्कर आवत है। अब आज के दिन हमका गुस्सा न देवाओ। ए बाबू बहिनी हो रे, आजो के दिन ये कसर नहीं छोड़त लड़े से। देखियो, ये गिपट मइहाँ 11 रुपया दई हमका, देखियो, यही भी तो बात है कहूँ, आपो सब लोग यही भी गिपट दिया थो करवा चौथ के दिन। अरे यार भैया बहिनी हो रे, का करी, आप लोग तो हमारी स्थिति जनते हो, अब का कही हम ये के आगे। अब 11 रुपया है, अपन नेग चार मइहाँ अपन जौन दिए के चाहिए, दई द्याबे रीति रिवाज के हिसाब से, अउ का दई हम। अरे मोटकनी, हमारी मोटकनी, आज के दिन गुस्सा नहीं करा जात है। आज के दिन बढ़िया पूजा पाठ करो, मन प्रसन्न, फरा बनाओ, खाओ बढ़िया। अच्छा चलो ठीक, हमका माफ करो झिनकुआ के बप्पा। चलो कौनो बात नहीं, आज के दिन न लड़ब, ठीक है ना? अब थोड़ा नेरे खसकिया ऐसी, तुम्हारा मुंह कम देखात है, दूरी हो, थोड़ा नेरे खसकिया तो ज्यादा देखाए। पियास लागे हमका, पानी वानी पियाओ। अरे अपने हाथे पी ले, जतना पिए को ढकोली ले। जब हमका अपने हाथे पानी पिए क है तो सारा दिन उपासी काहे हन, बताओ हमका? करवा चौथ मइहाँ मनई मेहरिया पानी पियावत, यही खातिर बरते रह जात और मिठाई खवावत। अच्छा, तो अब समझ में आई बात। मेहरिया बरते रहती हैं कि हमरे पंचन के हाथन से खाना खाएं, मिठाई खाएं और पानी पिएं। ऐसे तो कबो नंबर आवत नहीं, हम पंचे खवाइत पियाइत नहीं। तो सोचती आज के दिन हम बरते रह लेते, ये बहाने खवावें पियावें। अच्छा ठीक, अब पानी पियाइत है, पहले चांद तो निखरी आवे दियो। चांद अतनी देर से निकल आवा, तुमका देखात नहीं का? अतनी देर से हमरे पियास लागी वही मइहाँ कि जल्दी चांद निकरे तो हम पूजा करी, सुबेरे से हम ओनाइत है चांद का। अरे अबे कम निखरा है, अब पूरा तो निखरे दियो तो फिर पानी पियाई। अच्छा पियउबे, टेंशन न लिए। पहले ये बता कि ये जौन छलनी है, एमा मुंह देखात कि नहीं हमार? जौनी तन के छलनी खरीदवायो, सस्ती सस्ती, कम पैसन वाली, वही तना तुम्हार मुंह देखात कम पैसन वाला, सस्ता सस्ता। महंगी महंगी कई तरह 500 रुपया वाली सीट खरीद दे तू, तो वही तना तुम्हार मुंह चमकते बढ़िया महंगा महंगा 500 रुपया की तरह। अरे यार भैया बाबू, अरे आज के दिन हम बिल्कुल साइड नहीं हुआ चाहित रहन, बिल्कुल। ये हमार सारा मूड खराब कर दिया था। देखे भैया बाबू हो रे, साल भर में एक बार त्योहार हुआ आवत करवा चौथ, वही मइहाँ हमार पूजा या ढंग से एक बार नहीं कर पावत एक दिन के लिए। अरे झिनकुआ का बप्पा, गुस्साओ ना, हम तो मजाक करित रहन, मजाक। चलो हमका आशीर्वाद दिया बढ़िया वाला। सदा सुहागन रहो, तुम्हार मनई अमर रहे। मनई अमर रहे और मेहरिया तुम्हार? अरे यार, मेहरिया तो अमर है ये, का भैया हो रहे हो? करवा चौथ की बहुत ढेर सारी शुभकामनाएं। और आज हम कैसी लागित भैया बहिनी होरी। सीकब सीकब सब थोपि लीन आज। कौनी बित लागी तब बतायो। हाँ भइया, बाबू बहिनी हो रे, एका सजे मइहाँ 2-3 घंटा लाग, हम देखते रहेन, एका मार थोपा थापी का जनी का करे रही वही, दुनिया भर के गीला पाउडर, सूखा पाउडर, का जनी लाल लिपस्टिक, करिया लिपस्टिक सब ऊपर तर ऊपर है, वही में लगा लिहिस। अब भइया, बाबू बहिनी हो रे, आप सबन का भी करवा चौथ की ढेर सारी शुभकामनाएं।